भगवती करते हैं कि हम भंगार देखात है, भैया। नहीं के ये नहीं। ए भैया, भौजी भंगार है। मेहरारू खरीदे था। नहीं भौजी, हम मेहरारू ना खरीदे थे। अरे भाग। हम बताई कहाँ से। निकार एकरा बहिन के टूटल फूटल लोहा टीना प्लास्टिक कबाड़ कबाड़ पुरान पुरान बेच के पैसा लैला। ए, रुक, रुक, रुक। हाँ भैया, का कहा था? तैके कुछ समझ में आवत आए कि नहीं आए? का भा? ई गांव देश आए, उल्टा सीधा बोलता ही का हुआ? ये और चोली ले ले। अब जान के का ला। का भैया? देखा, ये है गांव। हाँ। एमे बोला, आराम से बोला, ठीक से बोला, जानता है? तो कबाड़ खरीदे था, कबाड़ खाली खरीदे था भैया। ई का हुआ? सुने ले ले, ये उल्टा सीधा कब बोले? सुनात ना का, सुने ना क्या? कब? उल्टा सीधा जिन बोला, जानता है, गाँव वाले हैं, गोलिया जाइए ना, तार कबाड़ो छोड़िए और तोका मरबो करिए, जान लिए। ठीक बा भैया, अब ना बोलबे। अच्छा, ई बतावा। हाँ? इतना कबाड़ कहाँ पाया है? सब खरीदे हैं। सब खरीदे हैं? वैसे तू कितना कमाई लेता? ओए, 4-5 हजार कमा लेते। 4-5 हजार महीने? नहीं, एक दिन के। अरे यार, तब तो बहुत कमात है। का बहुत कमाई थे, उतना का हुआ है हमरे लिए? हमहू के लिया चलबा सथवा में? काहे का? यार, हमहू कुछ दिए। भैया, तोरे सबे पढ़ा लिखा मनई है, हम अनपढ़ मनई है, अब जौन बाटे जौन हम कैसे कित हुए करब ना। ई पढ़े ओढ़े ना जात का? नाही, जात है, लेकिन यो का है, आज हम खरीदे चलबे। चला ठीक बा, अच्छा जा, लेकिन उल्टा सीधा जिन बोला ना, मार खावा जान लिए। ठीक बा भैया। ठीक बा, जा। ई तो सरवा, आज लागत पेल दे सब में। इतने तेजस्वी लोग हैं हमारे पास। लागत निकाल, कबाड़ एकरा बहन के टूटल फूटल लोहा। रुको भैया, रुको। का भाई? का लेते हैं? कबाड़ खरीदते हैं। कबाड़ लेते हैं, कैसे रुपये किलो लेते हैं? रुकबा यार, कहाँ भाग जाता है? 7 रुपये किलो लेते हैं। का हुआ है 7 रुपये? मोटा पतला? मोटा, मोटा। रुका तब नहीं रुक। दिखाता हूँ नाम सरवा की। का देखा था भैया? अरे सरवा की, ये देखा यार। लागत सरवा गड़रिया। गड़रिया ही 5-6 महीने से परी वैसे बाधा ना ऐंठा जात, बेच दे क्या लागत है? देखा भाई, कैसे लेबे का? 1 रुपये देते हो? 1 रुपये ना दे भैया, और महंग लगावा रिक्शा। चल, 2 रुपये दे। 2 रुपये ना, 7 रुपये में दे, खोदा ना, अब हमार भगा दे, जान ले। अच्छा, चल, 10 रुपये दे। हाँ, 10 रुपये। अरे सर, आमलेट बाटे 15 रुपये, सरवा 10 रुपये देता। रुपया सरवा से ही 15 रुपये कहीं तब अगर मिल जाए, मजा आई जाए। 15 रुपये में देबा कि नहीं? नहीं, 10 रुपये। 15 रुपये में दे देना, हम लग जात है। नहीं, रुक, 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 रुक। अच्छा, चल, 12 रुपये दे। 15 रुपये देना, हमार गड़ारी क्या? अरे चलो, 5 रुपये लायक बाटे। कहू जो 15 रुपये बहुत ढेर थोड़ी बाटे, चल जौन बाटे दे दी ना। दे ना, हम लग अच्छा, जा। रुक, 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 देत है 15 रुपये देत है। हाँ, दे 15 रुपये, हम जाते हैं। रुक, रुक, रुक। हाँ, धर, ले पकड़ा। चलो, उतर, उतर, पहले उतर, उतर। ए सरवा, ई कौन कहानी क्या औलाद है? ले, धर। धर। अच्छा, पैसवा कहाँ भागत है? देत है भैया, दे। हाँ, तो रुका रहा, ना, अब बहुत मार दिया बा। ले, जौन बाटे तौन ले ले। का देत है? 15 का रे, का पकड़ा अपन, पकड़ा। 15 ले ना देखा। अच्छा, ले, 15 ले, जा। हाँ, भाग, सही। सरवा, भाग। अरे गुरु, गुरु, हमारे हाँ? सरवा भाई दिन रहा। हाँ, जे ले। अब चला। बता दो सारे। हाँ। तोर हम गुरु है, चेला है? चेला है। अरे, वो तो भुला के दे, जाए दे, जाए दे, भुला के दे, चल, चल। चल। लेकिन सरऊ आज के बाद फिर कहावत फिर जान ला, हाँ ना, गाड़ फाड़ देता है। ए, टूटल फूटल लोहा, टीना, प्लास्टिक, कबाड़, कबाड़, पुरान धुरान बेच के पैसा ले ला। ए भौजी, कबाड़ बेच ला। ए बे, ए, रुक, रुक, कहाँ घर में घुसेरे जाते बे? हाँ भैया। कहाँ घर में घुसेरे जाते? घर में कहाँ घुसेरे जाते है? का खरीदते है? कबाड़ खरीदते है। पीछे चल, पीछे चल। घर में पेले जाता है। भंगार खरीदता घर में जाके। देख भी चलो। हैं? का खरीदता? कबाड़ खरीदते, कबाड़। कबाड़? भंगार खरीदता कबाड़? वह भंगार, भंगार। मेहरारू भंगार होगी, हुई बेच ले का? रुका। भैया, 1 मिनट रुका, 2 मिनट में आवत है। ठीक बा। भंगारे लेबा ना, आई। ठीक बा। करे चलवा, ई तो सरवा कहत है 2 मिनट में रुका, 1 मिनट में आवत है। लागत सरवा अनपढ़ अनपढ़ है का? हाँ, लागत तो वही बात है। हाँ। चला ठीक है, देखा आवे जाए, तब देखा जाए। अब 2 मिनट इंतजार कर। ए, ए, उठ, उठ, उठ। कहाँ, अरे, कहाँ? अरे, कुछ काम बा। अरे, वो बधो बन ले। अरे, उठा रे, बहुत जरूरी काम बा। अरे, चल तू पहले, बहुत जरूरी काम बा। अरे, काम बाटे। उठा। अरे, आवा, बहुत जरूरी काम बा, आवा। कहाँ ले जाए? ई का है? ए, तुन के भैया भंगार खरीदत ही? अरे बाबा, ना जी, ऐसा कि हम भंगार देखा भैया। अरे भैया, भौजी भंगार है ये। तू मेहरारू खरीदत है। नाही भौजी, हम मेहरारू ना खरीदत है। अरे भाग। भाग ले सरवा। ए, रुक, रुक, के भगा है तुहन? कुछ के हाफत आ बहुत? हाफत ना है भैया, ये कबाड़ खरीदत रहे हैं। कबाड़ खरीदत मेहरारू बेचत रहा सरवा। मेहरारू बेचत रहा? हाँ। अरे भाई, के रहा अपन मेहरारू बेचत ऐसे? ना, ना, वही गाँव में रहन का है, भंगार होइगा है, मेहरारू है हमारे। खरीद ली नोत का होता यार। हमें क्यों बेचत रहा जो हम एक ही दिन में खरीद झाड़ू लई दौड़ी रही मारा ताईं यार। अब भाई, भाई, अब भैया, अब कबाड़ वाड़ ना खरीदब, चलते अपने। अरे भैया, चार चप्पल हमहू मार खाए है, उहो मार खाए से। बढ़िया तो बा, मार खात गया, जब उल्टा सीधा बोलबत का होए? नाही भैया, उल्टा सीधा ना बोलत रहे है। कुछ गड़बड़ कीन होबा भाई तुसे तबे। कुछ गड़बड़ ना के भैया। अच्छा ठीक बा, जा ना भाई, पकड़ के और मरिए जा, भाग जा। ठीक है दोबारा भैया। देख। इसके बाद भंगार खरीदब बंद कर देबे, जितना है सारे, जितना है सारे सब आपन मेहरारू भी।